अरे, वो मशीन बिगड़ी है। मुझे पीने का शौक नहीं। लतियाई के पूछब आज। हाँ, चला। इंजनवा बनी नाहीं, बतावा। इंजनवा कहाँ बनी? इतना बढ़िया ढाँके रहा, ते पे चिरई हग देथिन। इंजन साला बिगड़ गया है, का बताई, गेहूँ भराई गया है, झुरवाई वाला हो, लेकिन इंजन बिगड़, अब का करी? मिस्त्री बुलाए बाटी आज, आ जातेन, बनाई देतेन। ठीक रहा, नाहीं तो गेहूँ झुरवाई जात बा, हमरा पूरा सिवान भरे के परी, का बताई, हमरे वाले सब भरावत हन, बस पैसा सही से नाहीं देतेन। काका जय राम, काका जय राम। जय राम, जय राम। खेतवा अपनो भरत है का? अरे, भरे के तो सोचत ही काका, लेकिन अबे इंजन गड़बड़ान बा। इंजन गड़बड़ान है? हाँ। तब बनवावा ना। अरे, एक दिन आए रहे। हाँ। पाइप फैलाए के डीजल फीजल डाल के स्टार्ट करे। तब? स्टार्ट ना भे? स्टार्ट का भवा, चला तुरंत ही बंद होइ गवा। अच्छा। हाँ। तब कैसे हमार खेतवा भर जाए, गेहूँ झुरवात है? अब पहिले हम आपन व्यवस्था करी भरे के, ओकरे बाद तब सबको भरा जाए। काका जानते हैं, मिस्त्री बुलाए बाटी, आइ जाए, आज बन जाए, ओकरे बाद तब भरा जाए। मिस्त्री आवत हैं? मिस्त्री के बुलाए बाटी। काहे बुझली डोलत ना? इहे कमियो है, देखत है? हाँ, बेटवा, कमी ज्यादा लागत है, हो गया है। ये नचते इतना है भी। का बाबू? मिस्त्री जय राम। जय राम, जय राम। इहे मिस्त्री देखा चक्का एक। नाचत ना है भाई। हाँ यार, ये नाचत त ना है, रुक देखी रेस्ट। एका देखा था। ई भी खराब बाटे। खराब बाटे? हाँ। अरे देखा बनवा ना। अरे बनउबे यार, मिस्त्री है, बनउबे, देखबे रस बढ़िया से तबे रेंच उंच निखरबे। का देखत है? खड़ा हो, खाली हाथ से छू दिया, बिगड़ी है। देखा, देखा मिस्त्री का एमे बनवा। 5000 खर्चा है। 5000 का नुपुरी है, 5000 खर्चा पहले न बताई देते हैं। एकर प्लंजर खराब है। प्लंजर खराब बा? हाँ। 5000 रुपये लागे? हाँ। पैसे वैसे बा बेटवा? पैसे कहाँ बजे गेहूँ भरा था, पैसा देता ही नहीं है। धान भर लेही, गेहूँ भर लेही, पैसे देबे के मिस्त्री काम करा। हाँ। 5000 तुरंत ही लेबे अगर बनउबा त। और का? अरे यार, उधार कइले एक हद तक यार। भैया, हम उधार उधार न कइ पाउब, बनवा तो बनवा, नहीं तो जाए अपने घरे हम। चला ठीक है मिस्त्री, फिर जब पैसे की व्यवस्था हो जाए, हाँ। हम फोन करब तब आया, हाँ? ठीक है। ठीक है मिस्त्री जा। तब बेटवा कैसे गेहुआ होए? अब कैसे बताई, हमार खुदे झुरवाता है, तोहार कैसे बताई अब? तब का करब, ई बतावा, गेहुआ झुरवाए जाए, का खाब? का खाबे ना, तोहार बे दू तूरे के सिंचाई बाकी बे। हाँ, सिंचाई बाकी है। 2500 रुपये भाई बे। वही दे दे तू 2500, और 2500 एक जने का और बाकी बे। अच्छा, चला ठीक है, अब की भर देते हैं, अगले दाईं जब भरे आए तब दे दे। अरे तो राजू, जब इंजनो बने तब भर देबे कि बिना बने न भर देबे? अरे अपने लगा से कुछ पैसे लगाए देते हैं। पैसा लगाए देता, अब यही दिक्कत है सरवा, अब गाँव कुछ कही नहीं पाई, जब मांगे बनता ही नहीं, अब का बताई, लड़ाई झगड़ा करत बनत नहीं। तब जाई। अब जा बनत का करबे हियाँ? कब बनवाउबे? बन जाए त हम बताओ। चला ठीक है, बताइ दे ना क्या भर ले, फिर कहीं आओ बिगड़ा कहबे बिगड़ी है। नहीं राजू काका, जब बिगड़ा रहे तबे कहा, बिना बिगड़े न कहवा। चला ठीक है, जाते हैं। जा, जा। जरा जल्दी करवा लिया ना, गेहूँ एकदम नुकुर जात, का करब हम? ठीक, ठीक, ठीक। ठीक है, जय राम। जय राम। बढ़िया से रख दे, तब बाले वहीं थोड़ी देर बाद। इस त हमार गेहूँ झुरात बा और भरे लायक है बाटे। दुनिया गेहूँ भर उठत बा, लेकिन हमार गेहूँ अबे भरा नहीं जाता है। हम अपने मनसेधू से एकदम परेशान है। हमार मनसेधू पता नहीं कहाँ गवा है, समझ में नहीं आवत है। इनकरे एक्को पैसा के दिमाग नहीं है। निकलो इनका तो घूमे। कहाँ गया हो? सुनत हा? पता नहीं कहाँ हैं, छत अब तो नाई गए हैं। आई देखी तो, इस तेंसी एकदम जान उबियाई गया है। कोने कोने घुसा रहत हैं, जहाँ देखा वहीं। दिखातो नहीं है। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ मेहरारू भुलाने को। हाँ, मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। एक नंबर ब्रांड है, मर जान है ये। यह देखा इनका, यह देखा, होई गे सुबेर, हम तोके कहाँ कहाँ ना ढूंढे। बतावा, दुनिया गेहूं भर उठी है, और तोहरे चिंता फिकिर ना, तू दारू लइके बैठा है, हाँ? केथक टेंशन? गेहूं भरे का और केथक टेंशन? गेहूं ना खाएगा, हम गेहूं ना खाई। तोहका ना खाएगा और सब तो खइहैं, तू तो दारू पिए बैठा है। तै पियावत है? केकरे पैसों से पियत है? मैं तै पियावत तू कमाई के ले आवत है? दुकानी पर खरीद के ले आवत है, दुकानी वाले पियत है। खरीद के लेके आवत ही। दुकानी वाले पियत है, फालतू बात ना आई। तो पैसवा कहाँ से ले जात तू? पैसवा चाहे जहाँ से ले जात होई, चाहे तोर ले जात, चाहे अपन ले जात होई। छपा रहत है गांधी जी ने। तू मराई जा, हम कहा थे। तोरे पैसे में गांधी जी छपा रहत है, हमरे पैसे में गांधी जी छपा रही ही। 500 तोर रहे तबो गांधी जी रही, 500 हमारे तबो गांधी जी रही। अच्छा। पैसे त पैसे, हाँ, चाहे तोर चाहे हमार। हाँ, बिल्कुल, पैसे त पैसे रहबे करत है। आ जौन गेहुआ झुरात है, उ के भराई जाए? तो देख, ज्यादा ये किचे किचे जिन कर, तुम्हार पिए दे, पिए दे, आज का हम पिए ना, तोसे अगर तोसे देख न जात होय, बताओ, हम चला जाओ कहीं उठ के। अगर तोसे न देख जात होय, हम पियत खात है, शरीर में लागई नाहीं, हियाँ किचिर, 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 किचिर करत है, तब हम सरवा ना समझ पाइत, हमरे कहाँ देहिया में लागत ना कुछ। जब कौनो चीज खाए पिए लगा, बस, बस, किचिर, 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 किचिर करे शुरू कर देही। आहाहाहा, किचिर, किचिर लगाई शुरू कर देही। चुपचाप मनई के नहीं उठ जा, चला जा गेहूं भर के चला आवा। शांत रहो, कहत ना मैं कूद के भी छत पर से नीचे पर ना। ना कूद, मैं ढकेल देबै। ढकेल तो ढकेल, ढकेल। तभी पर से। ना ढकेल तो रे औकात होए। कुछ बोले जी फालतू बात, कही दे ना, दिमाग ना खराब करे। ज्यादा भी औकात में रहे, औकात में रहे, जितना तोर हद पद बनत है, उतना ही बोले। एका जिन पूछा कर कहाँ जा, कहाँ ना, कहाँ आवे क्या, कहाँ जाए क्या है, तोका ना पूछे के जहाँ आवे जाए के हम डिसाइड करवाई। और ज्यादा बोलबे, मार खेत में जाए कोई नैहरे रहे, वहीं अपन नैहरे, वहीं अपन रोब दिखाए, ठीक है ना? ज्यादा तू कई का सकत है, ऐसी ज्यादा कई का सकत, हम कई का बताई दे? करी? तै का करबे? तै हमका बोलबे? तै हमका सिखउबे कानून का होत है? काहे ना सिखाऊ? तै हमका सिखउबे कानून का होत है? हे का छिनारी फोड़ काहे नहीं दउते? काहे का फोड़ी रे? हाँ? तोर का बिगाड़े बाटे? बहुत कुछ बिगाड़ दी बाबा। का बिगाड़े बाटे? बताओ, हमरे घरे काम कुल पड़ी है। ई करे, ई करे काम? हाँ। तै काम कर। उ जब टूट जाए ना, तू काम करबे। गसर गसर ज्यादा करता तई बोल। जा तो नीचे आज, अगर नीचे अबू ना, मार तोहार हाथ तोड़ डालब। ए भगवान। सीढ़िया कहाँ है रे? सुधर जा, सुधर जा। सीढ़िया कहाँ, सीढ़िया? हमरा मुड़वा सीढ़िया है, आवा चढ़ी जा मुड़वा पे। अरे भगवती गाड़ू हेवा सीढ़िया है, या, या, या बस सीढ़िया, जा। हाथ गोड़ टूट गया ना, होबे ना तई। भगवती गाड़ू, जब देखा तब नशा में डूबा रही हैं। होई ये इनकर। दिन भर ये दारू शराब, दारू शराब में मस्त रहन। अब चली घरे के पहिले पूरा काम करी, फिर ओकरे बाद जाई देखी मशीन खाली होई त हम पाइप फैलाई आई, नाहीं त इनकरे भरोसे अगर रहब ना त हमार होई होई जब फिर। चली हम देखी जल्दी से। मोटू, हे मोटू। का बा अम्मा? अरे बेटवा, चला जा, गेहुआ भर गया बा, झुरात बा। हाँ? हम जाई ओई न पउबै, बता। हाँ। जाए न पउबे? हाँ, हाँ। काहे का? उतनी दूर पंप वंप फैलियावा, हाँ। हमरे थकाई लग जात, फिर बटोरा, एकदम हमार जीव भी आया था। जान तउ भाई नाम गदेला ही है, हमार करियइया फिर आइ लागत है। हाँ, जानत ही बेटवा, जानत ही। का करबे बेटवा आखिर? भरे के परबै के रे। अब वही बगलिए निरहू के बा, उनहू तुहू दुनू जने भारी ले। नहीं झुराई जाए गेहुआ, काऊ खा जाए। हम निरहू के साथे खेत भरे न जाबै, ओ दारू पी लेही, ओकरे बाद खाली कला बताई, एका एस का ये ठीक रहा, एका एस करा, एका एस करा। पिछली बार उनके साथे घर आए खेत भराई, हमार मारे एकदम जीव खराब कइ देन है दारू पिए के बाद। हे देखा बेटवा, निरहू के साथे न भरबे, चला जा उनकी मेहरारू से पूछ ले, उ आवत होए तो दुनू जने भर ले, और कैसे होए? देखा अम्मा, मेहरारू के साथे जाए खेते में हमरे बहुत लाज लागत है। अब अरे, कहाँ लाज बा? हाँ, पूछे उछे ना जा, बताई बा साफ हो। तब कैसे करबे? हाँ, तू जा अपन पूछ का बा, हमरा जा भाई। हमसे मेहरारू से बतलाए में बहुत लाज लागत है। अरे, लाज कवन बा? जब ना निरहू जात हाँ, मेहरारू से कहि दे, चल, हमहू तहू भर लेई। हम जाए वही पउबै। गेहुआ झुरात बा। तू जा। हाँ, हम जाई। तू जा पूछ के आवा, हम जात ही पूछ ले, मशीन खाली बा कि नाहीं। अच्छा, ना जाबा पूछे, तो हमहीं जात ही पूछ ले। जा। जा। ला, खा तू बहिनी एका। खवावत नाही। अच्छा रुक, रुक, जुआ हेर दे, मुँह आ, मुँह आ, मुँह आ। जुआ हेरी तोहरे, देखी किल्लत उल्लत नहीं पड़ी है, इधर आओ। इधर आओ, इधर आओ, इधर। अरे रुक जा बच्चा। का अम्मा? अरे गोहुआ भरबे? भरे के बा अम्मा। हाँ। एक जने कहे भरई ना गएन। हाँ। कहूँ घूमे टहरे निकल गया हैं, झगड़ा उगड़ा कइ गएन। अच्छा। अब भरे के तो बा, चलत ही देखी तो मशीन उशीन खाली होए। अरे जा भर ला, मोटुआ हमारे चला जाए, भर ले, तुहू भर ले। ई तो और अच्छी बात है माई। हाँ, हाँ। जा तुहिन भर ले, ना भरत हाँ तो। ठीक है, कहाँ बाटेन मोटू भैया? अरे यही कतौ होइहैं। पठउब। पठउबू? हाँ। पैपिये फैलवइहैं? हाँ, फैलवइहैं। ठीक है, फिर जाब दुनू जने फैला ले। फैला के भर दे है। ठीक है, ठीक है, मदद होई कि माई, कम से कम आधा दूर तो फैला ली, आधा दूर हम फैला लेबै। हाँ। सही है ने? हाँ, दुनू जने का हल्का हो जाए। हाँ, हाँ, सही है। अकेले कहाँ घेर्राई घेर्राई भरे। नहीं, सही है माई, अब ये जैसे कमो कइ ले हम आपन, हाँ। तब जाई फैलवा ले। हाँ, जा फैलवा ले। ठीक है। दुनू जने फैला ले है। ठीक है। हाँ। ठीक है। ए मुराव, ए बच्चा, ए मुराव तू बहिनी। इंजन वाले घरे गए रहे हैं। हाँ। तो उनके घरे वाले कहेन गए हैं खेते में। हाँ। चला देखा पानी एकरे वाले में जात, मशीन खाली ओली बा कि नाहीं। हाँ, सही कहत ह भैया, सब भर लेन, अपने सबके रह गया है। हाँ, हाँ, अगर खाली हो तुरंत ही भर के तुरंत ही खाद छीट देई हम। तब का, हम वही करबै। हाँ। हो भैया, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहाँ जाता हो? अरे, घरे जात रहे। घरे? अच्छा, हाँ, घरे गए रहे तोहरे हम सबे। हाँ। लेकिन तू घरे रहा नाही, कहेन कि खेतवा में गा हाँ। हाँ, हाँ। का करे आई रहा खेतवा में? अरे, वो मशीन बिगड़ी है, झंझट होइ गई साला, का बताई, गेहूं झुरात बा। मशीन बिगड़ गया है? अरे, बिगड़ गई है, ओकर प्लंजर can खराब होइ गया है। तब भैया कब बनाए, कब तक बनउबा? जौन बाटी हमरा सब कुछ झुराता है गेहूं। बनउबा का, का बताई, बनउबा का? कब है? अब घरे से लगाए लगाए सबके गेहूं भरी हम। हाँ, सिंचाई जौन कुछ होए, उ मिलबे नहीं करे। ए भैया, ऐसे कैसे कह देता ना मिलता है? अब इंजन बिगड़ के बाटे, 5000 ओमे रुपये लागत बाटे, बतावा कैसे बनवाई, घरे 1 रुपये हमरे नाई बाटे। केहू जने पैसा दे के नाम न लेई, भराई कि भैया खाली बा, हाँ भैया खाली, फैला के भर लेई। तू ऐसे कैसे? डीजले तक के पैसा ना देई, डीजले तक। तोहरो बाकी बे, लखा जी। हाँ भैया, हम मानत ही हमार बाकी है, लेकिन हमार ज्यादा नहीं बाकी आई है। हम तुरंत खेत भरी थी, तुरंत पहुँचाई देई थी। अब की है, अपन और दौर भरे रहे हैं, एक पैसा भले बचा होए। हाँ, वही मानते तोहार मिल जाता, लेकिन बा एक जने गोधन दादा जवन है, हाँ। उनका 2500 रुपये बा। और ये मुरे माई 2500 रुपये। अबे आएन हा, कहेन भैया भरे के रहा, हम क्या ठीक है भैया, काका भरे के बा ठीक बा, लेकिन इंजन बिगड़ा बा, 2500 रुपये बा, दई देते, 2500 व्यवस्था और कर ले, इंजनो बनवा ले, भले कहेन यार, अब की कैसे कइ ले, अब देब बाद में, बताओ आप कहाँ से कइ ले? अच्छा, ई बतावा, हमार तो दिहे गए है ना हर महीनवा। अब ले, तोहार हर महीनवा दिहे गए हुआ? आज जवन बाकी रहा है। 5000 रुपये बाकी बा तोहार। का बात कह दिया भैया? का बात ना, 5000 रुपये बाकी बा, हर दाई आवत हूँ, या तो तोरे ओ पूछ लेही, फैले फैले भर ले जाबो, आप आज हियाँ हर तूरे तोहर पैसा पहुँचाए देत रहे हम। पैसवा के पहुँचाए देत रहे? तू हमरे लगे लेके आवत रहे? नहीं, हम ना ले आवत रहे, हम अपने उनसे पे भेजत रहे। अबे, सुना पहले, 5000 उनका हम गिन के दीन ही कि ले जे दई अब भैया के, फिर से सिंचाई की जरूरत पड़ सकत है। अच्छा, हाँ। 5000 गिन के दे हुआ? हाँ, गिन के दी। हमरे लगे 1 रुपये तो ना पहुँची, तू जाए के उनसे पूछा, उनसे पूछा भाई कि पैसा का करें, लेकिन हमरे लगे 1 रुपये ना पहुँची बे। सही कहा था तू। अरे भाई, सही कहा थे, का हम झूठ बोला, बजर्रा लेब तोसे? ना, ना, ना। मतलब भैया, इंजने भरे के बनवाई पूरा यही लेके बैठी यही है। यही लेके बैठी है। देखा भौजी, गलत हमका बात नहीं पसंद नहीं रच्चौ। अरे तो भैया, हम तो देता ही ना, हमका का पता? तू जानता वो पियत खात है ना, उनका देब जरूरी है पैसवा, हाँ, जब पहुँचाइया बा। डायरेक्ट, हाँ, तू जब भरे के हो, तू आवत है पूछे, पैसा दे के उनसे कहा तू जा, दे जा। सही तू कहा था वहीं की। पैसा हम जितना दीन, एकर मतलब वो दारू पी गए सब। अब ओका तू जाना, ओ जाना, तू देहे रहू कि नाहीं देहे रहू, ओका तू जाना। और ओकरे बाद अगर देहे रहू, तो ओ का करेन, ओका ओ जाना। अब मतलब नाहीं बाटे, अब इंजन बिगड़ा बाटे, ये जान ला, जेकर जेकर सिंचाई बाकी बा, अगर पैसा दे दे जावे, तब इंजन बनवाए के सब खेत भरब। हाँ। आ सिंचाई अब तुरंत लेवा करब। देखा। नाहीं तो फिर हम आपन इंजन बनवाउब, आपन भरब, दूसरे केहू के न भरब। ठीक है भैया, जौन बाटे अब तो जानता है गलती करे ना है, लेकिन यह बार गेहूं भर दा, हम पैसो तुरंते लाग तोहका बक तोरे हाथे थी में। देखा, बिना बने त कुछ होइ न पाए। हाँ, ये पहिले बनाई, तब पहिले हमार भर जाए, ओकरे बाद जेकर नंबर लागे भैया भर जाए, चाहे जिन भर जाए, लेकिन सिंचाई जब मिले, जितनी बाकी बा सबके, तब गेहूं भरब, नहीं तो एक गेहूं केहू न भरब, चाहे झुराई जाए, चाहे जौन हो जाए। नहीं। जानता भैया? तोहरा 1800 रुपये तोहरा होए। हमार 1800 रुपये नहीं है, 750 रुपये बा। हाँ, वही मतलब ना। 750 होए। रुको रहा 1 मिनट, 10 रुपये पहले पकड़े का। 10 रुपये का करब राजू? एका रखे रहा, हमरे बापा बिहान पैसे भेजी ही खाद डाले बिनु। अबे गेहूं भरते ही नहीं यार तू, 10 रुपये रखे रहा, बिहान पैसे भेजी, तोका पूर्व सिंचाई कर दे भाई। अरे तो भाई अब 10 रुपये। 5000 रुपये लागे इंजन में बनवाओ, तू 10 रुपये देता है, यो पकड़े रहा, पूरा देहात देहात साथे। अब जात ही ठीक बा, जब इंजन बिगड़े बाटे, बन जाए, तब भरे आवत जाए। हाँ, जितना जितना जेकर जेकर सिंचाई बाकी बे, ओका पहिले लइके आया, ओकरे बाद जौन भरबे, तुरंत उहो चाही, बस एक जान ला। अब एक बात ना सुनो, हमार इंजन हाँ, हाँ, ठीक। बहुते दिमाग खराब। हाँ, ठीक है, मिल जाए। पाइप ओए बाबा, अपन अपन लइ जाओ, जब पाइपो केहू न दे, फाट डउआ फैलाए फैलाए, काटे में घेर रहबे, गड़रे में घेर रहबे, कुल फाट जे भैया, कैसे अरे होएगी, होएगी, आपन रहे तब समझ में आवे ना, दूसरे के फाट ही जाए। ए भैया, एक बार और भराई दिया गेहूं, फिर ओकरे बाद तू जिन भराई दिया, हम पहले अपन इंजन बनवावत जा, सबके वो जितना जितना गाँव भरे में भरत जा, सब कहि दे कि आपन आपन जितना उधार लेके दें। हाँ, ठीक है। कहो। का कहो, कहो करता हुआ? सारी गलती तोरे से है का ये? अरे पैसा टाइम टाइम पहुँचौबे नहीं करबे, ओकरे बाद बस मुँह उठाई के चल पड़बे खेत भरे। अरे तो हमार कौन गलती है भैया? हम तो जानत रहे पैसे दी नहीं, पहुँचाए होइहैं, हमका का मालूम को ढरक लग गए हैं। सारी गलती तोरे ही है। मैं बोले वाला चंचलाऊ भले भौजी, जब जानता हूँ तोहार मन से दोनों तेरी भंगड़ी है ना, तो का पैसे स्वयं आके अपने हाथे देके चाहिए। जानता हूँ पी लेही, पी कतौ लड़का रही, निपुरो रही, बिदुरो रही। जा भौजी। सही कहता भैया, अब चलता ही ना, जितना उनका हम पैसा दी नहीं, चलते ही पहले उनसे हिसाब मांगत का करे पैसवा, तब उनसे हम पूछी थे बढ़िया से, लतियाई के पूछब आज। हाँ, चला। अब ऐसे अगर पहले से करे हो तो आज ही नहीं पता ना होता। अरे हम जानते ही नहीं रहे ना कि ऐसे करता हो। कहे? का? उठा पहले, उठ के बैठा। का भरे? ई बतावा, जौन तोका सिंचाई वाला पैसवा दी रहे 5000वा, कहाँ बा उ? अरे, जेठका दिन दे दिहन का हम। के का दे दीन है? ए, ना सिंचाई वाले के। सिंचाई वाला दीन है? हाँ। भगवती गोरू, तू हमसे झूठ बोलता, हमसे झूठ बोलता है। अबे उनकरे लगे हम गई रहे, कहेन एक्को रुपया ना दीन है। अब 5000 पूरा, पूरा भी उधार पड़ी है। के का उनका दीन बाटी हम? दीन होता तो झूठ बोलते ना। का झूठ बोलत रहे ना? कहेन कि एक्को रुपया ना दीन है। अब पहले सिंचाई लेके आओ, मशीन बिगड़ी है, पहले मशीन बनाओ, तब जाके अपन सिंचाई करब, नाहीं तोहर से न भरब खेत अब। के न भरे? उन्हीं कहे ना सूरज। ओकर खेत न भर जाए? हाँ, कहेन न भरब। ऐसे कैसे न भर जाए? कैसे न भर जाए? जब सिंचाई न देबा, तो केउ खेत भरे आपन? एक बात बताओ। हाँ। चल, हम मान ले 5000 के हम दारू पी ले, ठीक है? हाँ। वो कैसे बोलेन हा कि हम खेत न भर पाई? अरे तो तू बतावा, कैसे भर देही जब पैसा न पाई तो? वही सबको भर देही, हमार ना भर सकते हैं? केउ सब आज ऐसे कहें, केउ न भरब जब तक हमार सिंचाई न मिल जाए। अब पहले नंबर तो हमार पैसा ज्यादा है, हमार पैसा तू काहे का कही रहा? दारू पी रहा जैसे हमार ज्यादा 5000 हम दारू पी ले रे, सब खेतवा हुई बगलिए भरी, वही बगलिए हमारा भर ना सकत है न। तोहरे खुदे ना समझ में आवत, इतना कैसे कैसे हम जुगाड़ करके पैसा लावत ही, आ तू जब दारू मुड़ाई देवत है कुल। एक काम कर, लाठी ले आओ पहले, लाठी ले आओ, हम जात बाटी उनसे प्यार से बतलावे पहले, हम कैसे हमार खेत ना भरी। तो कम लाठी लाग देई, तो तू जाबे उनसे तो प्यार आज से हमरे ऊपर हाथ उठाए बाटी ने, आओ तोका फंदा हम बताई थे, लाठी ले आओ पहले, लाठी ले आओ। तोका हम लाठी लाग देई? हाँ, दे। तब हम मारपीट कराई? मारपीट ना कर, पकड़ाई है का एकदम, जाते हम प्यार से बतलाब उनसे, कहो भाई जी, काहे हमार खेतवा ना भरबा तू, ले जाओ पहले। लाठी लाओ, ना लाओ, जा, जा, ले, खुद ले ले। तोका हम संसक मिल बाटे, तोका हम संसक बताई था आज हम। ए भगवान, कही तो जाता हम जाती प्यार से बतियाई, ऐसा न होए कि वहाँ जाई मारपीट कर ले, जौन हमार गेहुआ रच के बचाऊ बाटई है ना, अगर मारपीट कर ले तो भरबऊ न करे, एकदम ही छुरा जाए, नाश कर दे हैं। यह गजेड़ी शराबी मनसेधू से ना हम एकदम उबियाए चुकी यही। भगवती गाड़ू, न मरत है, न माथा छोड़त है। अब वो या तुमका हम बताई थी, लेकिन ऐसा ना बोलो, एक काम करी, अपन खम्हवा लाई ली पहले। कहाँ रखे? एक काम करी, दो घूंट मार ली, तब जाए, तबे बोल पाब उनसे हम। का भैया हो? नमस्ते। नमस्ते, आओ भैया निरहू। और ठीक बा, भले यहाँ? भले ही भाई, यार तोहार मेहरारू मिली रही है। हाँ, बतावा रही। गेहूँ भरे के कहत रहे ने। हाँ। हम भैया नहीं आए दे। काहे? हम नहीं आए दे भैया, देखा इंजन हमार बिगड़ा, 5000 रुपयो में लागे। हमरी जान तोहका वो सिंचाई देहे रहिन है। अब तो हमरे लगे लाइन नाहीं आया। हाँ? ना ले आए। ना ले आया ना? अब जैसे तू 5000 उधार कई दिन बाटा ना देते है। गोधन दादा उनकर 2500 है, वो ना देता है। और वही तोरे बगली मोटू है, उनहु के 750 रुपये बाकी, वो ना देता है। ऐसे ऐसे कितना जने गिनाई, 1000, 2000, 3000, 800, 500, 400, सबके बाकी यही बा। 15-20 हजार रुपये से ज्यादा हमार उधार बा। लेकिन आज हमार इंजन बिगड़ा बा, त 5000 रुपया हमका ना मिल पावता इंजन बनवावे बिने। ना त काउ के? हाँ, हाँ। हाँ, त हम यही कहे है कि हमार इंजन बिगड़ा बा, या त सबके उधार जितना बा जेकर बाकी, लइ जाइके हमका दइ दे, हम आपन इंजन बनवाइ ले, या आपन भर ले, ओकर बाद सबको भर दे। और नाही त अगर उधार न दे जाबे, त हम अपने पैसा के जब बनवाउब इंजन, केहू के भरा बना पास। तो या भरा चाहे जिन भरा, ठीक है ना, अपन इंजनवा रखे रहा, ठीक है? तोहार एक इंजन ना है, ठीक है? तू राजू केस रोबाए के बोलता है? के रोबात है यार? तू राजू और के? नहीं, हम कहाँ से रोबात है, पहले के बताओ तू। देखा, इहाँ बहस जिन करा, पिए खाए बाटा, तू यहाँ से चला जा। यार देखा, हम बहस तू चला जा। हम यार ये बहस करना भी ठीक है ना, चला तू इंजन बनवावा, मार खेत भरा बस, ठीक है कि नहीं? बेटवा, इंजनो बन गया? इनसे पहले निपट ले, तोका बतावत है। इंजनवा बनी ना, ई बतावा। इंजनवा कहाँ बनी? अरे तो यार, कब बनवाओगे, जब झुरवा जाए तब? अरे भाई, का बताई यार, तोका काका हम देखा, काका तो शांत रहा, चला। अरे रुक जाता है यार, पहले बात करे देते हैं। शांत रहा भाई, उल्टा पुल्टा मुँह से निकल जाए, ठीक हो जाबा। हम कहा था ही। बात करते हैं ना, बोला। बात हम आऊ करत है, कराई देते बतिया यार, इंजन जो मार के इंजन बनवाई लिया, ठीक है, और मार खेत भर दिया। इंजन न बने जब तक तू तो नाला बांधा यार। तू जब तक उधार चुकाए नहीं दे जाबे, अब 5000 तोहार बाकी, 2500 इनकर बाकी, ऐसे एनसी ले लेना, एनसी ले लिया, ओकर बाद जो और सब बड़ अरे दे तो हाँ, पूछे कह दे। मांगा ना। मांगे तो कैसे का करे? लड़ाई कैले ये अब? ना भरबा तू? हाँ, देखा। साफ साफ भरबा कि ना भरबा? एकदम साफ साफ बतावत ही, अगर उधार वाला पैसा देबे, इंजन बनवाओ, पहले आपन भरब, ओकरे बाद चाहे जेकर भरब। ना भरबा ना? अगर पैसा ना भरबा ना? ना भरा, उधार वाला ना देबा, ना भरा। कौनो बात नहीं है, जिन भरा। हाँ, ना भरा। जिन भरा, हम भियाने ये जान ला, भियाने अपने खेती में बोरिंग करवाउब हम। हाँ, जा। भियाने नया इंजन गाड़ब। हाँ, हाँ। मोछिया ताव देत बाटी, मोछिया ताव हाँ, ऐसे। मोछिया ताव गया, हाँ, इंजन गड़ाव पैसा बा। इंजन गड़ाव पैसा बा, लेकिन हमारा यार, तोका खातिर ले यार। उधार दे पैसा ना है, इंजन गड़ाव पैसा बा तोरे यार। इंजन गड़े। हाँ, जा। सही है बेटो, भियाने तू इंजन गड़ावा, हम आऊ भरब, ए, घमंडिया गया। घमंडिया गया ये? और को? 2500 रुपयो हमार दे दे, चाहे अपन भरा, चाहे जिन भरा तू। के 2500 रुपये? तू बेटवा? खेत में भरबा, पैसे भुला जा। तू इंजन गड़वा। अरे तो यार, हम का करी, अपने लगे कुल पैसो लगाई? लगवा के बनवावा यार ना तू। अरे तो अपने लगे बनवाई ओका, फिर अपन लगे डीजल डाई, फिर तोहर से खेत भरी। कुछ नहीं करा, रहा जा। अरे यार, तोहार इंजन है, तू करबे खम से। रहा जाए भैया, इंजन गाड़ब, परसों खेत भर जाए। हाँ, तू इंजन गड़ाओ। हाँ, जा, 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 गड़ाई ले, गड़ाई ले, बस तोहरे वाले समूह भर ले, करब जा। लेकिन आपन ना बनवाउब हम। तो का? तोहार गेहूं झुरा गया ना, तब और एक कबूत पानी जा तोरे खेते में। जा, हाँ, जा, हम आपन बनवाई के आपन अकेल भरब, जा, हाँ, जा। अब तू का धोखे से खड़ा है, जा। अरे जात हबई है, नइन कैस भरब, तोहरे कैस का भरे? हाँ, हाँ, जा भर ले, जा। हाँ, जाते हैं। हाँ, जा। और उधार एको रुपये मिले ना, बताई देते, भूल जाए ओका। पैसे चुम्मार के दे दे, हाँ, नाहीं तू पैसवा घरे पहुँचाई देबे का जान ले। कैसे दे दे? प्रेम से बात करता ही। ई बताओ, कैसे दे दे? ना, कैसे दे दे? जब खेत भरबे ना, तो पैसे कैसे दे दे? जिन दे। हाँ, ना दे, घरे पहुँचाए के जाबे, घरे। हाँ, देखा, पहुँचाए के जाबो, मशीन गड़वावत है, जाते पाइप लाइन तुरंत भरा। घरे पहुँचाए के जाबे तू। हाँ, ठीक है, जाते हैं। हाँ, जा, घरे पहुँचाए के ना गए, तो हमार नाम ना है, जा। सब केहू घरे पहुँचाए दे जाबा, जितना जने उधार करे बाटा, सब केहू। कूदत है निरहू दम पे। पियला मन एकदम पे तुसे कूदत है कि इंजन गड़वाए दे, भर लेबे, जा, भर ले, हाँ, गड़वाए ले, जा। कैसे बोले ना, जो हम इंजन गड़वाओ सारे के। कहाँ गए रे? सुनता है? कहाँ चली गया ताई? आओ पहले बहरे। कैसे हमका ताव देहनो? का है? एक काम कर, जितना गहना बाटे कुल गहना बेच, हम हुआं ताव दे के आए बाटी भिया इंजन गड़े। अरे जाते तोहरे चक्कर में हम चली गहना बेच दे, बतावत हन। कुल गहना बेच, हम जात बाटी इंजन लाई आवा, भिया इंजन गड़े, परसों बोरिंग होए। तोहरे अगर गाड़ी बूथ हो ना, खुद के कमाई जा गाड़ी ले। हमरे पैसे उसे ना, ना गहना देब। काहे ना देब रे? ना देब। हुआं हम ताव दे के आए बाटी, बेइज्जती होए हमार। ताव दे के आया तो समझा सोचा नहीं कि हम कहाँ पैसे पउबई। इंजन अगर गाड़ लेबइ, गोधन काका खेत भरही, पूरा गाँव वाले खेत भरही, और जौन सूरज है ना, हाँ। उनका इंजन वही खड़ी खड़ी मुर्दा कोई सड़ जाए। हाँ, खड़ी खड़ी रहि जाए। 5000 तो उनकर दई न पाया, खड़ी खड़ी रहि जाए। अगर उहे 5000 जुगाड़ कइ दे उनकर, तो सींच न दही गेहुआ। हम कुछ ना जाने थे। इंजन गाड़ब भियान बा, चाहे जैसे गाड़ब इंजन हम। हाँ, तो जा फिर गाड़ा, हमरे गहना बेच लइया, गहना पहले तई। अरे, गहना गुरिया नहीं आए, खतम आए सब, सब लइया खाए पी डाया। घर दुआर बेच देब। ऐसे कैसे बेची देबे? बेच के देखावा। तो गहना बेच इंजन गड़े बस रे। हम कहाँ से लाई गहनवा? चाहे जा। बिना इनको बनवाई के? घर में वाला खाओ, जौन पारे बिया हम लइके। तो जा लइ ले जहाँ धरे ही जा। का होई कुल? लइ गया कुल पी डाया, बेच बेच। लइके आओ जौन बा। पिए हुए है का? हाँ, हम पिए हैं। अरे भाई, आय, आय, आय। तबे लगता है यह पी के आई है, इतना बक्का तहा जौन बाटी गहना ले आओ, बेच दे, ई लाओ, बेच दे। तोरे वथा से हाँ? हम हुआँ मोछे ताव दई का रहे, इंजन गड़े भियान। तोरे मोछिए के हाँ बधाई कुचार दे ऐसे मोछिए तोहार। लेकिन हमका मजबूरी में ना अपन मोछ नीचे करे के पड़ता है। कौनो बात ना, ये कई लेत बाटी, ना गड़े इंजन। तोहार जैसे सहूर है ना, तू ऐसी करबे। ना, तोहार सहूर बहुत नीक है ने। सरवा हम मोछे ताव दई का रे, पूरा गाँव सरवा हमार बेइज्जती होए। हम मोछ नीचे कराई पड़े।